हाँ दोस्त, बोलो, और का हाल चाल? ठीक है? आज बड़े दिन के बाद याद कर लिहो। अरे देखो, का बोलते ना, टाइम वाइम नहीं मिलता, थोड़ा काम में बिजी रही था, तो हमरे बेटउआ के आज बर्थडे है। हाँ, तो चले आयो शाम का दोस्त। अच्छा अच्छा, हैं? अच्छा ठीक है, आवा जे यार, हैं? आवा, काहे नहीं जे। हाँ हाँ, चले आयो समवा का यहाँ, ठीक है, रखित है, और भाभी का भी ले आयो। हाँ हाँ, ले आइबे यार, रखो। चलो ठीक है, हमरे दोस्त फोन करे रहे कि शाम का चले आयो, गिफ्ट उफ्ट कोनो ले लिया भाई, लेके चले जाबे। जेठ जी, हे जेठ जी। हाँ हाँ छोटकी बोल, का चाहत है, हैं? हे जेठ जी, हमका थोड़ा पैसा चाहत है, हैं? पायल ना है, टूटा है, बिछुआ ले ली, हैं? तो का कहत हो, पैसा है दे दियो, ले दे, बदलवाए लीत है। अच्छा अच्छा, बोल रे छोटकी बोल, कितना चाहत है? अरे जेठ जी, का बोलत है, 3-4 हजार रुपया दे दियो, हैं? जनता हो सोना चांदी महंगा है। हाँ, तनी भर सही पायल ले लिया, बाकी टूटे ना मजबूत मइहाँ। अथो, देखा तो भतरा काटो, कब तक हमरे मनसवा के आगे हाथ पसरिहैं ये, कब तक? हाँ, आज दिन हम बात करी थे इनसे कि का बोलते, देवर का अपन जिम्मेदारी खुद समझे दियो, है कि नहीं? कब तक हमरे आदमी के जेब से पैसा खर्चवइहैं? हाँ, हैं? आपन अब देखो बियाह गौन होई गवा, अब तो देवर बबुआ जिम्मेदारी समझे, बहुत कई लीन गवा। ले हा ले छोटकी, 4000 है, होई जे एतने मइहाँ? बहुत बहुत शुक्रिया जेठ जी, होई जे, एतना बहुत है। शुक्रिया वाली कोनो बात नहीं, अब भाई हमार नहीं कमाता है, हैं? तो हम कमाई था अच्छा खासा पैसा, हाँ, तो अपन खर्चा उर्चा करो, ले जाओ आराम से नी, जाओ जाओ जाओ, चली जाओ बदलवाए आओ, हैं? मलकिन के हमरे चाहे बुलाए ली हो। ठीक है जेठ जी, ठीक है। खाता हो, है जुड़ू गाड़ू भवानी कटऊ के, भतरा काटो का दे दिन 4000 रुपया, हाँ, जब हम मांगी थे, कहे हिसाब किताब से खर्च करो, देखत हो, उनके एक दिन पायल टूटा नहीं भवा, तुरंत मांगे चली आई है। हाँ, बस बहुत होइगा हमरे मनसवा खर्चा पानी चलाए लिहिन, हैं? आजे आवे दियो, सबे इकट्ठा हुए, तब बात करी थे, काहे नहीं ये कमाए लायक का नहीं है, हैं? मने अभी मान लो ये है, हैं? मेहरारू ही, ओकरे बाद लड़के बच्चे हुई हैं, कितना खर्चा बर्चा देखे। आजकल अपने सबके बारे में सोचत है कि मने दूसरे के बारे में है, है नहीं तो। लेकिन अभी कुछ ना कहबे, अगर इनसे कुछ कहबे तो तुरंते हमरे ऊपर भड़क जइहैं। हाँ, मौका देख के चौका मारब। ए मलकिनिया, कौन में खाना बनाई है? भिंडी सब्जी रोटी? भिंडी उंडी हम नहीं खाई था। हाँ, कोनो दूसर सब्जी नहीं बनाई पाई हमका खरती? जी, ई बताओ, चौबीसों घंटा बस फैशन बघार लेत हो, यार दोस्त के साथे घूमत हो। हाँ, बड़का नु हमार खर्चा चलावे, घर का खर्चा चलइहैं, आखिर कब तक, कब तक तोहार खर्चा उठइहैं? आज मानी लड़के बच्चे नाई हैं, कहियो तो लड़के बच्चे तोहरे होइहैं, हैं? कि वैसे रहबो बिन लड़किन बच्चन का? हाँ, ई नहीं सोचे थे कि लाओ दुइ चार पैसा चले जाई देश परदेश निकल जाई कमाई। हाँ। ए मलकिन है, ज्यादा बतुन्नी तू ना करो। अब हमार भाई नौकरी चाकरी करता है, कमाता है, तो हम ऐश करीत है। हाँ, तुमका का दिक्कत परेशानी है? तुमका खर्चा मिलत है ना, हमार भाई उठावत है। ए हे देवर जी, देखो, हैं, छोटकी ठीक है कहत ही, मने बतावा ले हाल, कब तक, कब तक तोहार खर्चा उठाई, हैं? तोरे मलकिनी के, ओकरे बाद में लड़के बच्चे होई जइहैं, पढ़ाई सढ़ाई, अब कितना अकेले का करें, इतने महंगाई में, हमरो आगे दू ठो लड़के बच्चे हैं, उन्हों का खर्चा पानी, हाँ, हैं? देखो, हम तो कहित है, देश परदेश निकल जाओ, कमाओ चार पैसा, हाँ, अपन जोड़ बटुआ लेबो, तो तोहरे न काम आए, हम तो तोरे अच्छे के लिए कहित है, और लोफर लफंडू के साथे घूमे कौनो फायदा नहीं है। हमरे छोट भाई, देखो, हैं, कब तक तू हमरे ऊपर बोझ बने रहबो? हम तो कहित है, दे दी 1000-2000 रुपया, निकल जाओ, चाहे दिल्ली निकल, चाहे बम्बई निकल जाओ, कोनो शहर बढ़िया निकल जाओ, अपन कमाओ। और चार ठो जे लोफर हैं, वही ना काम आई है तुहरे, हैं? तोहरे मेहरारू है, कब तक हम खर्चा उठैबे, हैं? बहुत कुछ करे का वहीं आगे। हाँ, अब बहुत ऐश कर लिहो, अब अपन, का बोलते हैं, जिम्मेदारी संभालो, जिम्मेदारी। ठीक है भैया भौजी, और का, जब तू सब चाहत हो देश परदेश चले जाई, तो कल निकल लीत है, है कि नहीं? हाँ, हाँ, ठीक है, कल तुम चले जाओ, खाना हम पानी बनाए जाबे। हैं? तुम्हरे का बोलते ना, हमरे भैया रहत हैं, हुआँ चले जाओ, उन्हीं लगे रहो, अपन बढ़िया से काम वाम लगवाए दे करो, हैं? ठीक है मालकिन, तो हमार कपड़ा लत्ता जौन है, धोए वोए के, जौन ना छाटे धोए, वही प्रेस कर दिहो, हैं? और भैया से अपने बोल दिहो, कल जनरल का टिकट कटाई के चले जाबे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, खाई लियो फटाफट। मालकिन, जाइत है, अपन ध्यान रखियो, ठीक है? ए देवर जी, जात हो तो कमायो अच्छे से नी। हाँ, ई नहीं कि भागी आओ, हैं? बेइज्जती ना करवायो। जैसे देश परदेश जात हो, काम वाम करो अच्छे से नी। हाँ, और छोटकी का बिल्कुल ना टेंशन करो कि छोटकी अकेले ही घरे, हम हन। हाँ, हमरे छोट भाई, हैं? हम सब हइये हन छोटका का देखा खरती। हाँ, तुम बेफिकर होई के जाओ, हैं? घर के टेंशन ना करो, अच्छे से कमाओ। हम तो कहित है, अपन जिम्मेदारी समझो बस। हाँ, बियाह गौन करेन तोहार, पढ़ाएन लिखाएन, हैं? और का बोलते, सब कुछ तो करेन, अब अपन जिम्मेदारी खुद उठाओ, हैं? एहसास तो हुए, पता तो चले कैसे जिम्मेदारी निभावा जाता है। जा नीक नीक कमायो, अब फोन उन करा करो हमरे लगे। मलकिन, काहे रोवत हियो? अभी तो लोग कहत रही कि, हैं, जाते हो नहीं कमाए, या लोफर लफंडू साथे घूमत हो, अब जब जाइत तो काहे रोवत हियो? हाँ, अब तुहिन रोइबो गइबो तो हमार मन थोड़ी लागे। अरे छोटकी, ना रोओ ना, जाए दे, जाए। ठीक है, जाओ, जाओ जल्दी, नहीं तो जाओ भैया, छोड़ दे, ड्यूटी जाए का भैया का। हाँ चलो भाई, तो छोड़ दीत है, हमें ड्यूटी जाए का है। अच्छा भौजी चलित है, हमरे मलकिन के ध्यान रखियो। हाँ हाँ भैया जाओ, बेफिकर होई के जाओ, ध्यान रखब हम, टेंशन ना लिहो। ई रेलिया बैरिन, ई रेलिया बैरिन पिया का लिहा जाई रे, ई रेलिया बैरिन। जवने टिकटवा से पिया मोरा जइहैं, जवने टिकटवा से पिया मोरा जइहैं, हाय पनिया बरसई टिकट गल जाई रे, ई रेलिया बैरिन, ई रेलिया बैरिन पिया का लिहा जाई रे, ई रेलिया बैरिन। जाइत है, अगर मलकिनिया के मुँह देखबै तो हम ना जाई पइबै। हाँ। ई रेलिया बैरिन पिया का लिहा जाई रे, ई रेलिया बैरिन। छोटका, चलो कमरा में यहाँ आराम करो, काहे रोवती हो है, हैं? ना रोओ। हे बड़की दीदी, भले ऊपर दिला से हम कह दिन जाओ कमाओ। का करी, हम केकरे आगे दिन भर हाथ पसारी, ना अच्छा लागत रहा, यही से हम कह दिन जाए। लेकिन आज उनके बिना नीक ना लागे, सुन सुन लागे। देखो, हैं, रुपया पैसा कमाई देउ, हैं, अगर रुपया पैसा कमइहे ना तब का करबो, हैं? कब तक तहार जेठ तहार सहारा बनिहैं? हाँ, हमरे आगे लड़के बच्चे हैं। सही कहा थी बड़की दीदी, सही कहा थी। अपने आप का मजबूत करे के पड़े, पत्थर के करेजा करे के पड़े। हेलो, हेलो, भौजी, भौजी नमस्ते। नमस्ते दीदी, नमस्ते। आओ न, दीदी हाल कहो, ठीक ही हो? जीजा कैसा मजे में है? हाँ, हाँ, ठीक है जीजा। और भौजी कहो, हैं, भतीजवा हमार कैसा है? अरे बिट्टी, भतीजवा तहार ठीक है। अरे का बोलते ना, हैं? जनते हो आज इनके दिन हमार सदिया भवा रहा, तो आज शादी के सालगिरह ठाने हन। चली आओ ती नंदरानी, हैं? चली आओ, अच्छा लागे, बहन बिटिया ना आवे अगर कुछ ठानो वानो तो ठीक नहीं लागत है। अच्छा अच्छा भौजी, happy anniversary. Thank you, thank you नंदरानी। हाँ, तो आवत है कि नहीं? जीजा का बुला लेके चली आओ। अच्छा अच्छा ठीक है, 2 रोज भर का चली आई तो है, ठीक है। हाँ हाँ ठीक है दीदी, रखी थे, बहुत काम है। आओ भर से चली आओ, जल्दी कर दिए लाओ, छोड़ जाए। का बताई, हम तो भूलिन गए ना कि आज हमरे भैया भाभी के शादी भवा रहा, सालगिरह है। हाँ, चलो चली जाई थे, घूम टहर जाई थे यही बहाना। हाँ, अब छोटकी है यही घर कुरिया संभाल ले, हम चली जाई थे, घूम आई थे 2 रोज भर का। छोटकी, काहे रोवत हियो? चली अइबे, 2 रोज के भरे तो जाइत है। हाँ, ना? और देख तू घर कुरिया संभारी से, हैं? तोरे जेठ जी ड्यूटी उटी करता है, उनका या बहिरे खटिया बिछावा है, वहीं एक ठो चदरा वदरा दे दिन करे, सोई जावा करी है, ठीक है? सौकेरे बनाए खाई लीन करे, हाँ। ठीक है जीजी, ठीक है, लेकिन तू जाती हो, हमार मना ना लागे, अकेल पड़ जावे, अकेल, कैसे बोलब बतियाब जेठ जी से? जेठ जी तो जेठ हुए, उनसे तो चार कदम दूर रही थे, कबहूँ बोलित नहीं, वैसे कोनो काम लागत चाहे बोलित है। हाँ, तू जात रही हो, तू रही हो तो भला हमार मन लाग रहत रहा। हाँ, अरे भतरा काटी, हैं? कौन सा हमेशा के लिए जाइत है? 2 रोज के बात है, आज हमरे भौजी शादी सालगिरह है, बिहान रहबे, तीसरे दिन चली अइबे, ठीक है? हाँ, चलो यही बहाना हमहू जाई घूम टहरी आई। ठीक है छोटका, घर के ध्यान रखियो। ठीक है जीजी, ठीक है। नैहर के सुख चैन माई बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। अरे मोरी मैया, का बताई, केतना हमका घरे डर लागत है, जान लियो। हाँ, बड़कई जिज्जी रहत रही तो हमार जिउ निधड़क रहत रहा। हम कहते अकेले कैसे सोइबे, कैसे रहबे हम, रात कैसे कटी हमार। आज तो छोटकी अकेले ही अकेले। हाँ, हमका ना छोटकी से प्यार है, हैं? ई दिन हमरी मेहरारू रही मोट के भैंस यतन। हाँ, छोटकी हमारी कितनी खूबसूरत ही, हैं? आगे जुल्फी उल्फी लटकाए रही थी, हम बहुत ऊपर फिदा हन, लेकिन का करी, हाँ, कुछ कर नहीं सकत रहन। आज घर में कोई नहीं है, और ओकर खातिर लान है साड़ी, हैं? और का बोलते हैं, मेकअप के सामान लेके आन है, लालच दीत है, हैं? तब हमरे पीछे भागी भागी चली आई। वैसे हम वही तक खर्चा का उठाते रहन, अब तो ओके आदमी गए कमाए उमाए, हाँ, हैं? आज तो मजा लूटा, मजा। लहरिया लूटा ये राजा, लहरिया लूटा ये राजा, मुहवा पे बांध के चदरिया, लहरिया लूटा ए राजा। छोटका, ए छोटकी, पानी ले आओ, पानी एक लोटा, ड्यूटी से आन है। आयन जेठ जी, आयन। अरे जल्दी आवो हो, तोहई खातिर इंतजार करित है। हाँ। ले हलो जेठ जी पनिया, और खाना में का बनाई दी? अरे आवा इधरियन, अरे इधरियन लेके आओ कि वहीं खड़ी रहबो। आवा लावा हो, लावा जाने मन। हाँ? हे जेठ जी, हे जेठ जी, छोड़ो, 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 छोड़ो। छी, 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 हमसे दूर हटो, दूर। तू हमार जेठ हो, जेठ। हम तार भैया होई, समझो? ई का करत हो? छोड़ो हाथ हमार, छोड़ो। अरे छोटका, हाथ थामे ना तो छोड़े खाती। आवा, आवा, हम तू प्यार करे थे इजहार, कोई है नहीं। जवानी कटाऊ है जड़ू गाड़ू, हैं? छछुनरऊ, तू का सोचे रहा, हाँ, कि तू हमार नाजायज फायदा उठाइबो? वो मन वाका हम लड़की ना होई, छू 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 करीत है, समझ गयो? हैं? ई बतावा लिहल, हमका तो शर्म लागत है कि जेठ जी यही मेर के बाटे, नीच हरकत, गंदी हरकत करबो। हाँ, हैं? बतावा लिहल, तू का सोचे रहा, तू हमका टच करबो? ज्यादा भाव न खाओ। या देखो मन, पीछे जो थैला धरा है, यमन तोहका करती साड़ी और मेकअप के सामान लेके आन है। अभी तलुक हमीन एक साल तक तोहार खर्चा उठान है, अब तोरे आदमी गया है। हाँ, बड़ी आई दूर दूर भागत हियो। एक बार ना हमार हाथ तू थाम लियो, हम तोका रानी बनाई के रखब, रानी। छी, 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 तूसे ये उम्मीद नाहीं रहा जेठ जी। माने तो तू हमार खर्चा पानी उठायो, हमार आदमी नहीं कमात रहा, लेकिन तू हमार नाजायज फायदा उठावत हो। कब्बो नहीं मेर हुई, कब्बो नहीं। जाओ, जाओ, आज तो चली गई, आज रात के देखी तो तुहैं के बचाई, के बचाई तोहका। हाँ, छोड़ब ना, छोड़ब ना, चाहे जौन होइ जाई। कथो, कैसे मटक के भाग के गई नहीं? हाँ, हैं? जान पड़ते कि हमसे 4 फुट दूर भागत ही। हाँ, हम तो बतावा लिहल, इनसे प्यार करित है। हैं? हम तो कहित है अगर ये हमार होइ जइहैं, तो हम इनका रानी महारानी तिना बनाई के रखब, लेकिन ना, चार कदम हमसे दूर भागी। हाँ, छोड़ब ना, देखे तो के आई, हैं? रात के तो मजा लूट के रहबै। हाँ, तनी हो दबक के सूता हो, तनी दबक के सूता हो, रजाई में जाड़ नहीं के जात, तनी हो राजा दबक के सूता हो। छी, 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 कितना नीच हरकत करत रहे हमरे जेठ जी। का करी हम, हमका कुछ समझ में नहीं आवत है। दरवाजा रोजा तो बंद करे हन, हाँ, यही मारे कि हमारी इज्जत खतरे में है। केह का हम आवाज के मार के घोराई रात के। अरे दादा रे दादा, का हुई? हमें तो सुन के डर लागत है, लेकिन चलो कोनो बात नहीं। दरवाजा हमार बंद है, आए ना पइहैं। चलो तनी भर चैन के नींद सोइत है। सुबेरे बड़की दीदी लगे फोन करित है कि आइ जाओ तू घरे, आइ जाओ। हाँ, जेठ जी ना बहुत गलत करत है। हम तो कहित है ला बड़का दीदी लगे फोन करके बताइ दीत है कि जिज्जी हो बिहान चली आओ। हाँ, का बोलत है, बहुत जरूरी है। तब जिज्जी हमार चली अइहैं, हमार जान तो सुरक्षित रही, हमार इज्जत तो सुरक्षित रही। हेलो, हेलो, बड़की जिज्जी। हाँ छोटकी बोल, डीजे चलत है ना, आवाजिया नहीं आवत है साफ। हाँ बोल। ए बड़की जिज्जी, तू बिहान चली आ सुबेरे, बहुत अर्जेंट है। हाँ, बहुत जरूरी है बड़की जिज्जी, फोन में हम नहीं कह सकित है। अरे छोटकी, कौन मने अर्जेंटली है? आय, अबही तो आजिन आयन है। हाँ, कहने कि 2 रोज रह के अइबे, तोका कौन इतना इमरजेंसी लाग गवा, तू हमका बलौती है? बस बड़की जिज्जी बस, हम फोन में नहीं बताइ सकित है। ये जो पार्टी सार्टी एंजॉय कर लिया, सुबेरे चली आओ, चाहे तू बाद में चली जाओ। अच्छा, अच्छा, ठीक है, रख फोन। का बताई, ये दिन बड़ी मुश्किल से नींद आई, ला सोइत है तनी भर, औंघई लागै लाग। हाँ, सुबेरे जल्दी उठ के काम बूत करे के है, ऊपर से नी एक दिन भवानी कटौ जेठ जी हैं, वो ड्यूटी पानी जइहैं, उनका टिफिनो बनाए दिए के पड़े। हाँ। आइ गेन, आइ गेन कमरे मा, चलित है बढ़िया से चपक के करहइया पकड़ब। हाँ, कस के, कस के पकड़ब, ओकरे बाद चुम्मा चाटी करब खूब। हाँ। अरे वाह, सोवत में तो और बड़ी स्मार्ट लागत ही। हाँ, कितनी सुंदर लागत ही। देखो कौन मेर के सोवती है। हाँ, जब से तुझको देखा, चढ़ा ये बुखार है। हे मोरी मैया, हे, हे, हे जेठ जी, तू हियाँ हमरे कमरा में है, हम तो दरवाजा लॉक करे ना है, ये कैसे आइ गयो? छोड़ो हमका, छोड़ो। हाँ, जब से तुझको देखा, चढ़ा ये बुखार है, तेरा ये जुनून, तेरा ये हुस्न, हाँ, मुझसे प्यार है। हो, मन करे तेरा लूँ फोटो, चूम चूम, जरा जूम जूम। जुड़ू गाड़ू भवानी कटौ, तू का सोचे रहा? तू हमका आके टच करबा, हैं? जुनून सवार है तोरे, बुखार रखे है, अभी अक्कल तो मारन है, हाँ? भवानी कटौ हमका टच करिहैं। रुक जा तू कुलछिनिया, तू हमका मरबा? जौन हम तोहर खर्चा उठाए, तू हमहीं से दूर दूर भागत हियो। रुक जा, अब तो तोहका छोड़ब ना, छोड़ब ना। बचाओ, बचाओ हमका कोई, बचाओ। हाँ, रुक जा, रुक जा, हमहू देखित है के तोहका बचाई। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, कोई हमका बचाओ, बचाओ हमका कोई। कहाँ भाग के जाबो? रुकी रहा, रुकी रहा जुल्फा, हाँ, रुक जा। भागो, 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 बचाओ, बचाओ, बचाओ। अरे मोरी मैया, हमारी इज्जत खतरे में है, कोई बचाई लियो हमका, कोई बचाई लियो। अच्छा, तू भागो, अब तुहैं सारी रात हम भगइबै। हाँ, देखी तो तू के आवत है बचाबै, बड़ी आई तू हमसे भागत हियो। देखो, कितना दूर दूर तो भगबो। हाँ, आज तो बिना तुहैं रौंदे हम छोड़ब ना। हेलो, हेलो, हाँ जी, बोलो, और का हाल चाल, ठीक है? फोन काहे नहीं करते हो हमरे लगे, हैं? ए मलकिन, जब घरे रहन तोहरे लगे तब तो कहत रही, "जा रुपया पैसा कमाओ," अब तो कहत लगे फोन करा करी हरदम। हाँ, अभी नवा नवा नौकरी लागे ना है, मजा आई तो बतुआए लागी। अरे, तू चला आओ, तू चला आओ जल्दी से। तोहरे एक जना बड़े भाई है, हमरे इज्जत के साथ खिलवाड़ करत है। हरामजादी कुलच्छिनिया नहीं कहे, हैं? राम यतन भाई का हमरे रख लंक लगावत हियो। आई तो तोहका मैं लतवा लतवा मारब। हाँ, झूठिन कहूँ का, पता नहीं कहाँ मुँह मारत हो इधर उधर, हमका परदेस पठाई के, तो हमरे भाई के ऊपर लांछन लगावत ही। हाँ, रख फोन रख, तुझसे फालतू बात करे का टाइम नहीं है। जी, झूठ नाहीं बोलित है, हम झूठ नाहीं बोलित है। फिर कहिस कि हम झूठ नाहीं बोलित है। हम रखित है फोन। हाँ, ये इधर उधर का बात करे का मैं टाइम नहीं है, हैं? हेलो, हे जी, सुनो, हम सही कहित है। हे जी, सुनो, का बताई बहिनी, कैसे हम कही, रात भर इधर उधर जाए के हम दबकी रहन, तब जाए के बच पायन है। हाँ, जेठ जी से, हमार विश्वास नहीं मानत है, कहत है तू गलत हो, हमरे ऊपर लांछन लगावत है, का करी? छोटकी, हे छोटकी, या देख हम आई गन, बोल, बोल तू का कहत रही हमसे, जरूरी बात करे खाए। अरे हमारे जीजी, तू आई गई, अच्छा भवा। अरे छोटकी, अरे छोटकी, बोल, बोल, तोहका का होई गवा? काहे रोवत ही रे? काहे रोवत ही? अरे हमार जीजी, मैं लुट गए, बर्बाद हो गए। जो तोहार आदमी है, यानी जेठ जी, हमरे इज्जत के साथ खिलवाड़ करत रहे, हमरे साथ जबरदस्ती करत रहे। भतरा काटा, तोहार इतना बड़ा कैसा जुबान होई गवा, हमरे पति के ऊपर लांछन लगावे का, हैं? बड़की जीजी, झूठ ना बोलित है, हम झूठ का करे बोलबे? ए, हमार जीजी, झूठ ना बोलित। भतरा काटा, एक शब्द और नहीं सुना चाहित है। हाँ, कुलच्छिनिया नहीं के, झूठ नहीं बोलती हूँ, हैं? हमार पति परमेश्वर भगवान है। हाँ, आज तलुक भइगा, कब्बो कोही के औरत के यहाँ पलक उठा के ताकी न होए, और तू कहत है कि यही मेरा कलंक लगावत हो, निकल जा हमरे घर से। हाँ, हमरे निगाह से तू दूर हो जा, तोका देखा नहीं चाहित कुलच्छिन, देखा नहीं चाहित है। इतना बड़ा इल्जाम, वह वाली कहावत है, जही के थरियम खाओ, वही थरियम छेद करो, हैं? बहुत गलत कर दिहिन हमरे मनसवा। हाँ, तोहार खर्चा पानी उठावे, मुँह के मांगा दिए, और ऊपर से इल्जाम लगावत हो। छी, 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 शर्म नहीं लागत इनका। हाँ, बड़की दीदी, बस करो, बस करो, बहुत मार लिहू हमका, हम झूठ नाहीं बोलित है। हाँ, भतरा काटो, कौनो सबूत रखे हियो, सबूत रखे हियो, हैं, कि हमार मनसा तोका छेड़िस? बड़ी आई है। हाँ, हम अपने आदमी के ऊपर आँख मूंद के भरोसा करीत है, समझ गयू? विश्वास, विश्वास, ऐसे कभू घिनौना हरकत नहीं कर सकत है। वह तू भयो लागो भयो, शर्म कर ले शर्म, पता नहीं कहाँ मुँह मार के आई है, एक दिन का खर्ती का गायब है गए, इतना बड़ा कांड कर डाले हमरे मनसवा। हाँ, हैं? तू हमसे दूर रह, दूर, तोका देखा नहीं चाहित है। बतावा ले हाल बहिनी, हैं? एक दिन का खर्ती का चली गन, कितना बड़ा कलंक लगावत ही, वहाँ हमरे आदमी के ऊपर, इतना अच्छा पति हमार कि कब्बो कोई औरत कहिया पलक उठाई देखिस न होई। हाँ, हैं? इतना अच्छा कमात है, हैं? इनका मुँह का मांगा शौक सिंगार लेके आवे, जौन मांगे जौन दिए, ऊपर से कलंक लगावत रही। ए बड़की दीदी, हम अपने आप कहना, हम नहीं गलत हन, गलत है तो जिया जी, हम बिना बेगुनाह साबित कई के तब ये घर से जाबे। हाँ, इतना बड़ा कलंक लेके हम कहूँ ना जाबे, कहूँ ना जाबे हमार जीजी, हम साबित करब अपन बेगुनाही सबूत देबे। हाँ, हैं? जौन का बोलते जेठ जी ना, का बोलते विश्वास है तेरे ऊपर, वो सामने लेबे सच, सामने लेबे, हमारा यकीन मानो। हाँ, अगर ऐसे हम चली जाबे ये घर से तो यहाँ कहिए कि इन्हीं का गलती रहा हुआ, इन्हीं गलत रही। हैं? हम आपन निर्दोष साबित होइके हियाँ जाबे, निर्दोष। इतना बड़ा लांछन लेके लगाए नहीं जा सकित। फिर आइ गयो भतार काटो हमरे लगे, का करे आयो अब? चला हियाँ से नी, जाओ हियाँ से नी। हे बड़की जिज्जी, तोरे आगे हाथ जोड़ित है, हाथ जोड़ित है, आपन बेगुनाही साबित करे कही है, एक हमका मौका दियो, मौका दियो। हम जेठ जी के जौन ना सच है, सबके सामने लावा चाहित है। हाँ, हे हमार जिज्जी, हम तोरे आगे हाथ जोड़ित है, तू हमरे बड़ी बहिनी है थी, हम नाय गलत हन, गलत है तो जेठ जी। अच्छा, तो तू साबुत आपन बेगुनाही साबुत करत हियो, करा चाहत हियो, तो ठीक है, हमका मंजूर है। कैसे देखी तू बेगुनाही साबित करत हियो? हाँ, अगर तुम गलत होबो ना, तो तू दोबारा ये घर मा ये चौखट, ये ढूढ़ी नांगियो ना। हाँ, कुलच्छिनियो, अगर हमरे आदमी गलत होइहैं, तब तो उनका हड्डी तोड़ डालब, हड्डी। ठीक है बड़की जिज्जी, बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया हमें एक मौका दिए के लिए। खता भतरा काटा, चलिए बेगुनाही साबित करे का, गलत ही तो ये है, हमार मनसवा नहीं, हमका ना अपने आदमी के ऊपर पूरा भरोसा है। हाँ। आज यहाँ एक ठो ले चली थे गुलाब दे के प्यार का इजहार करब, आखिरकार मान गए। हाँ, आज बढ़िया से प्यार करब, प्यार करब। इसी पिछुआरे आओ पिछुआरे। हाँ, हैं? हुआँ सिर्फ हम और हमरी सोना, डार्लिंग मोना। हाँ, दिलवा ले गईला रानी बोतल में भर के, कई दिलो तू हमके दीवाना करके, हो राजा जी के दिलवा टूट जाई। जल्दी जल्दी चली, बेसब्री से इंतजार करत हुए पिछुआरे जाए के। हाँ, चली तो हम प्यार का इजहार करबे, हैं? अब तो सिर्फ हम और हमरी वह सोना मोना होइहैं। अब मोट के जब भैंस अतने हाथी अतनी, उनका तो हम छोड़ देबे, अपन जइहैं नैहर रहिहैं, शकल न सूरत मोट के ही। आई कितनी खूबसूरत ही। हाँ, हमें तो दिल आएगा दिल। अरे वाह, आइ गयो हमरी डार्लिंग मोना सोना, तुझसे हम बहुत प्यार करित है, बेपनाह मोहब्बत करित है। हाँ, अब तुका रानी महारानी तिना, हैं, बनाई के रखब। मोटकी देखो तो हमका शुरुआत से नहीं पसंद रही, लेकिन का करी, मजबूरी ना महात्मा गांधी। हाँ, अब प्यार तो करही पड़ी, मोट के भैंस यतन हाथी यतन ही। हाँ, आय, अब तू हमसे प्यार कर लियो, अब तुका रानी महारानी के जिंदगी दियबै। हाँ, हम तुसे बहुत प्यार करीत है। आई रे मोरी मैया, देखियो बड़की जिज्जी, देखियो, सही कहत रही तहार देवरनिया। हाँ, हैं? देखियो कै में चालबाज, इनका का पता कि तुम आई हो घरे कि नहीं आई हो। ई तो कहो रात के हमरे घरे सोवत रहियो, दिन भर अपने घरे रहत रहियो। हैं? देख लियो सच्चा करतूत, हैं? देख लियो अपने आदमी का, तो कहती हमारा आदमी कोई औरत पहिया कब्बो नजर उठाए फेरी नहीं है। यह देखो या रानी बनाई है और तोहका छोड़ दे हैं। ओ, बहुत प्यार करते हैं तुझसे सनम, कसम चाहे ले लो खुदा की कसम, बहुत प्यार करते हैं हो डार्लिंग तुझसे सनम। Hello, I love you, I love you. अरे गुलाब गुलाब देख के का जरूरत है, वैसे हमें तुमसे प्यार है, तुम तो हमका प्यार करता हो ना, हैं? आखिर लेकिन ई बताओ, हमरे मनसवा जान पइहैं तो का करबे उनका, हैं? अरे उनका ससुराल छोड़ो, हमहू तो अपने मालकिन का छोड़ी थे। हाँ, पसंद नाहीं है, हैं? हमहू तुहू बढ़िया से ऐश करा जाई। देखो हमरे का चीज के कमी है, कितना सुंदर हैंडसम हन, हैं? और नौकरी चाकरी है। हाँ, हमहू तुहू, हैं? हम बनबे राजा, तू बनबो हमरे दिल की रानी। तू मेरे दिल की रानी, तू मेरा दिल का राजा, बन जा तू मेरी महबूबा, ओ। अच्छा है जरूर गाड़ू, इनका कपरवा ही फोड़े दीत है। हाँ, हमका ये उल्लू पढ़ावत रहे। बड़की जिज्जी, जकड़ दियो, जकड़ दियो तो कस के। देखा तो कौन मेर के, हैं? आए हैं यहाँ। हम तो कही कि बड़े सीधा साधा हैं, हैं? घर ही में ही है, यही मेर करत हैं। ओए मैया, कपड़िया फूट गा। अरे दादा, के मारिस हमका? वही भवानी कटऊ हम, तहार काला करतूत, हम तो कही हमार आदमी, हैं? बिल्कुल पतिव्रता है। हाँ, आ तू बतावा लिहल घर ही में डोरा डालत रहे, हाँ? ए, तुमका कैसे लाग जेठ जी? हम ही नहीं सब षड्यंत्र रचन है। तू का समझो रहा? हम तुसे प्यार करबै, हैं? तुसे हम प्यार करबै? हमरे आदमी रहते हुए तू हमरे इज्जत के साथ खिलवाड़ करत रहे हो? हाँ, ई सब हम ही करा धरावा हुआ। तहार सच सबके सामने लेके आयन। हाँ, के बड़की जिज्जी गलत है? तहार आदमी। भवानी कटऊ है जड़ू गाड़ू, निकल जा हमरे घर से। दहिजरी पुतऊ, तू हमका का छोड़बे? हम तोका छोड़ी थाई। छी, छी, छी। और कहूँ नहीं, घर ही में मुँह मारत रहो। वहाँ तोहर भयो हुए भयो, भगवान से डरो, हैं? यही मेर करत रहे हो। मलकिनिया, हमका माफ कर दे, माफ कर दे मलकिनिया। गलती होइगा मालकिन, गलती होइगा। तुम तो नैहरे रही हो, हियाँ घरे कैसे आई गए? हाँ, यहाँ सोचत हो ना जेठ जी के बतावा। हम ही बतान, हम ही बड़की जिज्जी के फोन करके बुलान है। दिन भर बड़की जिज्जी घरे रहत रही और शाम का यहाँ ना रात का जात रही, दखिनहा जिज्जी के सोवत रही। तहार काला करतूत सबके सामने लावे का। हाँ, इतना बड़ा हमरे ऊपर अकलंक लागत, हैं? हम कब्बो नहीं बर्दाश्त कर पौते। हाँ, बड़की जिज्जी ना हमरे बात का विश्वास नहीं करत रही, यही से तार सच सबके सामने ले आयन। भांडा तार फूट गवा और हमका छेड़बो। छोटका, ई बहुत गलत करियो है, हमरे साथ धोखा करियो, धोखा, हैं? धोखा करियो है। भवानी कटऊ भाग, हम तोका देखा नहीं चाहित है। हाँ। भागो, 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 अरे मोरी मैया, मार डारी मलकिनिया, मार डारी हमका। छोटका, अब तू हमका माफ कर दे छोटका, हमका माफ कर दे। हमसे बहुत बड़ा गलती होइगा, तू का भला बुरा कहे, लेकिन तू अपने जगह सही रही, हमरे आदमी गलत रहा, माफ कर दे छोटका। बड़की जिज्जी, देखो तू हमरी बड़ी बहिन यतनी हो, माफी मांगे जरूरत नहीं है। हाँ, अब सच सबके सामने आइ गवा, और का करे है। देखे भैया बाबू बहिनी हमरे, आप लोग का स्टोरी कैसा लगा कमेंट जरूर करी, और जो चैनल पर नया सब्सक्राइब कर लिया हो, अनीता कार्टून 43। हाँ बहिनी बाबू भैया हमरे सब्सक्राइब करना ना भूलो, ठीक है? और नाते रिश्तेदार में हमारे वीडियो शेयर करा करो, ठीक है? मिलते हैं नेक्स्ट पार्ट में, तब तक के लिए आप सभी को राम राम।